देखत ह बहिनी, यह जून होइगे, तीन तीन जनी है नानी होरी, लेकिन अबहीं ले एक कप चाह नहीं दे पाई हमें। देख लियो, ये पंचे पता नहीं का करती हैं। कहाँ गए तीनों मिली? ए पतोहिए, कहाँ मरि गए हलवाइयन का बिटिया? लोला लाल का माई होरी, चहिया दइ दिया हमका। हले, हले सासू अम्मा, चहिया हले। का रे मोटकी, हले, हले, हले करत हो तनी दूरी से, हैं? ने पाइप वाइप धरे हन जन लगा दे चहिया मा सुरुकी लिए, हैं? लगे तक नहीं आई, हले, हले, हले सासू अम्मा। पाइपिए लगा के पी लेतू बूढ़ा, तनी दूर सुरुक लेतू, नट्टी वट्टी तहाँ बरी जात। हाँ बहिनी, जब देखा तब्बे नट्टी चीरे चिल्लाए रहा थी। ई कौन मेर चाय बनी है? ई को बनाइस चाह है? कौन मेर चाह बना के लाई हो मोटका? हैं? एक तो एतना जून कई दिहु है, और ऊपर से यह मेर चाय के लइके आई है बनाई के, हैं? ना जी मा चीनी जनाए, ना चाय पत्ती जनाए, ना अदरक जनाए, ना इलायची जनाए, कुछ जनाते नहीं है ई महन। का बा बड़काई जीजी, का गिरा? दादा रे दादा, अतनी बढ़िया दूधे के, पेवर दूधे के चाह, ई की करे मुहा आज जरत रहा, बहाई दिहिस दादा, ई कप प्लेट सहित। बचा बचा कपा वपा के फूटी उटी गए। की करे हाथ एतना ज्यादा कोढ़ियान रहा, अँखिया नहीं देखात रहा, बिलगात रहा। एतनी नीक चाह बनी रही, बहावे से अच्छा हमका दे देती, हम पी लिहे होइत। हाँ, नाही तई को बई के सहाय। बताओ ले हाल, खाली दूधे मा चाह बनी है, देखात है बहिनी, लौकत है वैसे बढ़िया दूधे का चाह। अदरक इलायची कुल केतना महर महर महकत है। अरे मोरी मैया रे, की करे मुँह मा स्वाद नहीं मिलत, ई का जरी गए ओकर मुँहा, किया परी गए ओकरे मुँहे मा। हाँ नाही तो। का रे मझिली, का बड़बड़ाए डारत है? हमरे मुँह में किया परी गए, जरी गए हमारे मुँह, हैं? अरे दादा रे दादा, ई बुढ़ियावा फेंकिस का? अरे मोरी मैया, अब्बे तो बहिनी सात पुस्त नेवती हमार हियाँ से नैहरे तक का। हाँ नाही तो अब का करी, जरे जाए हमरे मुँह से। कुल देखबो ही भैन के बूढ़ा आए फेंकी हैं। अब हम का करी ददई? अरे सासू अम्मा, हम नहीं जाना कि तो फेंक दिहो चहिया। अतनी नीक चाह सासू अम्मा काहे फेंक दिहो? तहार मुँह जरा रहा का एकदम से? अब्बा तुमका हम बताए थे हमार मुँह जरा, नानी कहूँ का तुम्हार मुँह जरी जाए, तुम्हारे माई का मुँह जरी जाए। है नहीं तो एकदम जैसे नाली का पानी, नरधा का पानी एकदम है चाह। चाह है बना है ये हमरे घर मा। वाह रे सासू अम्मा, नरदहा का पानी पिए हो का तुम? वह का स्वाद तुमका पता है। अरे दादा रे दादा, ई का बोले दिहिस मझली? अरे मोरी मैया, जानत है बूढ़ा का आदतिया, तब इनसे कानी काई लागी रहत, वह हँसी हँसी बोला करत है टोइनी की है कठू। हाँ नाही तो। अब्बा जन दाँत चियार चियार बहुत बनतू हो ना, अब पकड़ब झोंटा तुम्हार, अब पटकब उठाए के गना गन, गना गन, अब दई मारब ये तुमका उठाए के बताए दीत है। ये तो चुपाई मार के चली जाइयो। नानी होरी कहूँ का है। आ छटकी कहाँ है छटकी? जौन आई है ये चार दिन भई भई है। ये घर का रीत रिवाज कुल अच्छा से हमार कानून सब तो एकदम समझाए दियो शासन जौन है, ठीक है? और जब कौनो किंचा यहर वहर होई उससे ना, तो तुमका दुइ जनी का सजा मिली। सुन लियो मोटका सुनी, तुमहू सुन लियो। अगर छोटकी से कौनो गलती होई, तो तुमहिन दुइ जनी का सजा मिली, बताए दीत है। अरे सासू अम्मा, घबराओ ना, तुम्हार सजा हम पंचे बहुत भोगे हन। अब बहुत तुम परेशान कइके ना, तो छोटकी का अच्छे समझाए आयन है कि बहिनी जौन है आग 1 बजे लगायू। का कहियो है? आग 1 बजे लगाई है? कहाँ आग लगायू? आय रे मझली, कहाँ आग लगाए घुंघटरिया कलुटिया? अरे सासू अम्मा, मतलब हमार चूल्हा बरी है 1 बजे, 2 बजे सब खाना पीना खाते, 1 घंटा में खाना आपन बनी जाई। सासू अम्मा बता दे का का बनवावे के छोटकी से, जाई आपन बता दी जाए बैठ के बेचारी बनावे आपन धीरे धीरे। का जनी जौन हवे गैसे वैसे बनात रही हुए अपन एक खाना हियाँ तो भाई चूल्हन पे बनत है। आ लकड़ी कंडा जल्दी नहीं जलत करत है, शायद वो आधा नरम है तो टेम लागी जाई, तो कह दे उसे बेचारी की जल्दी आपन हाली से चूल्हा बारी दिए। का बनी का घुंघटारा? सब बताए नहीं है वो? हैं? ए सासू अम्मा, बता दे का का बने खानवा जौन है, चली बनाई चले। का है गैस खतम होइ गया है, तो चूल्हे पे बनावे खाए हमका आज खानवा। हे छोटकी, चूल्हा गैसवा होबा करता है ना, तो हमरे खे चूल्हे पे खाना बनत है। गैसे वैसे पर के खाना हम नहीं खाई तो ठीक है, ओकर गैसे पर के खाना खाए के बीमार उमार नहीं हुए कहे। अबहीं कौनो जरूरी नहीं भाई, 9-8 बजत है, अतनी सबेरे खाना नहीं बनत हमरे खिया, हैं? तुमका जौन है मोटकी मझली समझाइस समझाइस नहीं का, तुमका बताइस कुल ना? हाँ सासू अम्मा, बताइन त बड़कई जिज्जी, मझिलकई जिज्जी, लेकिन एक बात बता दे, सुबेरे खाली यहाँ एक एक कप चाय पिए, 2 बजे ले कैसे रह पावा जाए? भूख के मारे हमरे भूख लागी है, हमका बताउन चली बनाई चले कुछ खाई चल के। एक बात कान खोल के सुन लियो, ये तुम्हार बाप नहीं राशन भराए के धई के गा है कि यहाँ दिन भर बनाओ खाओ। हमरे खिया खाली जौन हमें 2 बजे खवाई होत है, न यह जूनी में रहे न वह जूनी में रहे, राती को खाना वाना नहीं मिलत है, पानी वानी पी के अपन सोवे के रहत है, ठीक है? वह 2 बजे जौन खाए को तौन खाए लियो। और एक बात और ध्यान राखियो, जतना कही थे वतना ही भर करियो, यक्का फालतू किंचा खाना बचे के ना चाहिए, पहिले बताए दी थे। मोटका का बताए हन कुल जाए पंचे बताए दिहैं, जौन नाप जोख है वही से बनायु खानवा। यक्का हो चीज फालतू होई गई तो सोच लियो ओकर सजा मिलत है, सजा हमरे घरे, समझियो? ए बूढ़ा, हम यह मेर ना करी पउबे, ठीक है? हमका सबेरे चाही खाना पानी, रातियों का खाए का चाही, समझियो? ई कौन नियम तुम्हरे घर का आए कि एक जून खाली 2 बजे बनाओ खाओ अपन बस, ओहके बदिया नहीं बनावे खाए का है, हैं? नहीं तो ई तुम्हरे घर ना आए बूढ़ा, हमका तो लागत है तुम्हार सास तुम्हरे साथे यही मेर करती रही, वह तुम हमरे पंचन के साथे करत हो। अरे बड़कई जिज्जी, मझिलकई जिज्जी तुम्हारी कुल बर्दाश्त कइ लिहिन, हम ना बर्दाश्त करे, पहिले बताए दीत है। अरे बहिनी, मोटकी का मझिली का कब्बो आवाज नहीं निकरा हमरे आगे। अही का चार रोज आए नहीं भवा, आज पहिलन दिना एका बनावे जाए के बहिनी देखत के टपर टपर जबानी लड़ावत हैं। अब बहिन का न दाबब तो बहिनी हमरे खपड़ी बैठ के नची हैं। हाँ, नाही तो रुक जा, जिनका हम बताइत है। अरे बड़कई जिज्जी, हमका लागत बूढ़ा का टक्कर का कोऊ मिला है। हाँ, नहीं तो हमका पंचक बहुत दबाइन बूढ़ा। अब मजा आई, बुढ़ियावा का टक्कर का मिली हैं छोटकी तो। एक बात कान खोल के सुन लियो, जतना हम कहित वतना ये घर मा हुअत है। अब जौन हमरे बगैर ये घर मा एक पत्ता नहीं हिल सकत है, समझियो? और जो इकरे खिलाफ, हमरे खिलाफ गइयो, तो सोच लियो तुम्हरे घरे पठाई दिया, पकड़ब झोंटा घिर्रौता हम लइके चलबई, ई बताई दीत है। हमरे घरे आ तो हमरे कायदे कानून से रहियो, रहे के होई तो। हे नाही तो, अबहीं इनका चार रोज आए नहीं भए हैं, आई है पटर पटर जबान लड़ावत ही हमसे। बताई दीत जतना कहे ना वतना भर हुए के चाही, एक काम फालतू ना हुए के चाही। और एक बात और कान खोल के सुन लियो, एक दिन है न जन हमें मझिला से होई गए रहा दाल किंचा भे ज्यादा, तन एक हफ्ता उनका हम नूने से भात और रोटी खवाएन है, वह सजा दिन है तो कहा भात और रोटी दे दिया रहन, भूखा न नहीं राखियन, ठीक है? तो जतना कही थे वतना ही करी, घर मा बता दी थी, घर हमारा है। ए बूढ़ा, ई घर तुम्हारे कैसा है? जैसे तुम जान है, ई घर मा पतोहिया बन के आई रहियो, वैसे हमहू पतोहिया बन के आए, ठीक है? तुम्हरे बाप ई घर दहेज मा नहीं दिहिन रहा, जौन बताओ तू हमारे घर आए, ई जाने रहे हो, हाँ नहीं तो, आ तुम्हारे यहाँ नियम कानून कुछ न चली, बताए दीत हमरे भूख लागी, हम तो बने खाबे, हाँ नहीं तो। धरबा यहाँ एक लात अब्बा, यही मुँहा पे पचनी होई जाई तुम्हार मुँहा। आई है बड़ी नानी हमका कानून सिखावे आई है ये। कही दिहन है जतना कहन है वतना ही करियो, नहीं तो जाने रहे पकड़ब अब्बा तुम्हार झोंटा, आ घिर्रौता तुम्हारे नैहरे तक लइके जाबे। ई पहिले बताई दीत है। आई है ये हमार कानून तूरे, हमार सत्ता हियाँ चलत, हमार शासन चलत, ये उका आई है चकना चूर करे। कुकुरी कहूँ के। जाओ, जतना कही गए वतना ही करियो, एक इंच ज्यादा नहीं हुए के चाही, नहीं तो ई जाने रह्यो। अरे दादा रे दादा, ई छोटकी का जानी का बिना मतलब के बाजी गए। हाँ, नाही त बहिनी, अबहीं चार दिन आवा भय रहा इनका। अरे मोरी मैया रे मैया, ई कौनो गलती करी त हमहू पंच के करे साथे सजा मिली। बुढ़ियावा जौन मिया रहे, कतना समझाए न छोटकी का कि बहिनी उनके मुँहे न लागी, जौन कहिए तौन कह डारियो। ये घर के नियम कानून यह है, 2 बजे खाना बन जाए, सब खाए पी लिए। हाँ, नाही तो। तुम मटका मझिला, तुम पंचई जाने रहा, अगर ई कौनो गलती करिस, त सोच ले तुमका दुई जनी का सजा मिले। ई पहिले बताए दीत है, है नाही तो। अरे दादा रे दादा, बाली बाली बच गनी बुढ़ियावा से। अरे मोरी मैया रे मैया, अतनी खैतर बुढ़िया, दादा हो दादा। ला भागी बहिनी हियाँ से, नहीं घूमरी परी तो कहूँ धई देई। अतना सुंदर हमार चेहरा है, कुल बिगाड़िन दे बुढ़ियावा। कहा मोटका, ई कपड़ा जाने तुम्हारे बाप अइहें उठाए के लेके जइहें कि तुम्हारी माई? का बुढ़ियावा जुरते नैहरे पहुँच जात है, बापेन माई पे, हाँ नाही तो। ले जाइत है सासू अम्मा, ले जाइत है। मोटका बता दियो का, नहीं तो जाने रही मोटका, हमका जनता ही है वही, अच्छे से नहीं जनतू का तुम, हैं? भागी बहिनी, नहीं तो बुढ़ियावा हमका ली खाए ही, है नहीं तो। दुरुस्त कइ दिया बिन का, आई हैं हमसे चकर चकर करत ही, जबानी लड़ौती रही। हे, धइ दी थे काद लात, वही लागे कुल मुँह पचनी होइ जात है, बस लड़ाई होती जबानी है। उखारिन लिया बिन का जबनिया, यहाँ ये जाने रहबे, हमका जनती नहीं है। बुढ़ियावा सोचत यह मेर करिहैं त हम डेराइ जाबै, हम डेराए वराए वाली महकै नान। हाँ, नाही तो हमहूँ गजोधर पांड़े के बिटियान, ऐसे तैसे मनई के बिटिया नान, जौन बूढ़ा जनती हम डेराइ जाबै, बड़ी आई हैं। बनाइ के धइ लिहन है, दुपहर के खाना बनाइ के खवाइ दिहन है, बूढ़ा गई बहिनी खेते, आ कुल बढ़िया बनाइ के धइ लिहन है, सब्जी, पूरी, खीर बनाइ लिहन, कुल माँज सैंत दिहन, अब लइ जाइत है अपन धइ लियाबै, आ बड़कई जिज्जी के साथे अपन मिलके तीनों जनी रात के खाइ लिया, बुढ़ियावा सोइ जाई तब, है नाही तो भूखन मरे घर मा का जनी का। अरे छोटकी, ई का बनाइ डारी बहिनी? अरे मोरी मैया रे मैया, अरे बूढ़ा बहिनी देख लिहा त जान लिहा हजारन बात बोलिहैं बहिनी, सात पुस्त तक नेउत डरिहैं, ई तुम का कइ डारी है? ए बड़कई जिज्जी, मझिलकई जिज्जी, एक चीज तुम लइ लियो, एक चीज हम लइ लियो, एक चीज मझिलकई जिज्जी तुम लइ लियो। आ तीनों जनी उठा ले, चलो बढ़िया वहीं बहिरा, अपन जब बूढ़ा सोइ जइहैं राती के त बैठ के खावा जाई आपन। हाँ, नाही त बना के धइ लिहन, बूढ़ा जाने न पइहैं, बूढ़ा गई हैं खेते, त अतई जल्दी त अइहैं ना, त यही महाराज बने खानवा कुल धइ लिहन है, है नाही त अब बताओ भूखन को थोड़ा मरबै हम, हम ऐसे बनावा करबै, चुप्पे बने के धइ लीन जावा करी, और रोज रात में बढ़िया खा लीन जावा करी, हैं? अरे छोटकी, अबहीं बूढ़ा का जनतू नहीं बहिनी, जब देख लिहैं त जान लिया करनी उतार लिहैं करनी, जो जाने पाए जइहैं तो। हाँ, नाही तो बहिनी अबहीं देखी है कौनो ऊ का करी ना हवे काल। अरे जीजी, तुम डेराओ ना, बूढ़ा जाने न पइहैं। चलो हाली हाली उठा ले चला जाए आपन, बैठ के खावा जाई राती का। बूढ़ा का पता, जौन हम कुल बढ़िया बर्तन माँज धोए, कुल बहार सैंत के कुल फिट करे हन, खाली खानवा उठा ले चला जाए बस। चल बढ़िया है छोटकी, कम से कम तो आए बहिनी तो खाए के तो मिली पेट भर के। हाँ नाही तो बहुत नीक है बहिनी, चलो जल्दी जल्दी उठा ले चला जाए, खावा जाए बढ़िया राती मा। चल छोटकी, कम से कम तोहरे आए बहिनी, खाना वाना तो दुई दाई मिली जावा करे। हे, हे बड़कई जिज्जी, खा ले जा हाली हाली ना। तो जौन हवई, ई ले जाई बर्तन वर्तन माँज धोए के धइ देब कि बुढ़िया सबेरे जागे वागे तो देखे ना पावे कि बर्तन जूठ धरा है, कहाँ से आएगे बर्तन जूठ कुल धरा है। आ सही बात छोटकी, बड़े दिन के बाद अतना बढ़िया खाना बहिनी खाए के मिला है। कम से कम जान लिया हमका लागत है सालन भर होइ गए होई बहिनी खीर बने जौन है, वह दिवाली का बना रहा बहिनी अगले साल, तब से ही घर मा खीर नहीं बना है। आज बड़े दिन के बाद इतना बढ़िया खाना बहिनी, इतनी नीक खीर उर बना है, कुछ कहे के नहीं, मार महकत है कुल जौन कुल मेवा मिसरी डारे है। ए बड़कई जिज्जी, हमरे तो डर लागत है, पहले हाली हाली खाई लियो, हाँ, नहीं तो नहीं कहूँ खाहिन का ना मिले। वाह हलवइयन का बिटिया वाह, ई खानवा को बनाए के रखे रहन, हियाँ राती में बैठ के सब खाना खात जाती है, और रुकी जा तुमका पंचन का बताई थे हम। अरे सासू अम्मा, बहिन, सोए नहीं रहे का तुम? का होइगा सासू अम्मा? अरे मोटका, हम सोए जाबे तो तुम पंचे खाना मेर मेर के बनाए के खइहे होए, तुम पंचे का जानती रही होए कि हम एक दाई कुल चेक नहीं करी तह राती का? हम हरदम चेक करत रहे, तुम आयु है तब चेक करत रहे राती के, कहूँ हमारे सासन सत्ता तो नहीं तुम तूरत हो का जौन हो करत हो, आ मझली आई है तब हम यही करत रहिन। तो हम रोज राती के 11 बजे, 12 बजे घूम टहर के देखत रहिन कि कहूँ तो पंचे ना सोता कि बूढ़ा सोए गए हैं तो लाओ बढ़िया बने के खाई ले कुछ। ई को बनाई से खाना पहले ई बताओ। पहली बात तो तुमका पंचन के खाना हम खाए ना दियाबै, रियागा होई जी चले, लेकिन तुमका पंचन का हम खाए ना दियाबै खाना। अरे सासू अम्मा, अच्छा, गलती होई गई है, आज खा लिए दियो, अब ना आगे से यही मेर होए। अच्छा, छटकी बनाए रही सासू अम्मा। खाओ, खाओ, अब देखी तो कैसे खात जाता है, हैं? हमरे जान हवे, कहे बगैर काहे की मेर कीन गए, काहे हमरे सासन के खिलाफ जाती गई है? आ बता दियो, मोटका मझिला, तुमका पंचन का का समझावा रहा है हम कि खाना एक दाई बने, ई खीर, पूड़ी, सब्जी, हैं? बताओ ले हाल, बैठी है सब जनी हियाँ चापे बैठी है, पूड़ी, सब्जी, खीर। ओ देख दादा। हे सासू अम्मा, गलती होइ गई, अब ना यह मेर करबै। माफ कइ दियो, कम से कम आज तो खाइ लिए दे तू सासू अम्मा, अब रियागा होइ गए खनवा बहाइन तो जाई। बहाए जाई उ चले। तुम्हरे पंचन के पीछे बोलत, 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 समझावत, कहत, हैं? तुम पंचे माने वाली नहीं हो। हमका बोलकाए, बोलकाए थकाई दियत हो। जौन है तुम पंचे, हाँ नहीं तो। चलो तुमका पंचन का बताई थे अब। चलो उठो, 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 हाली से उठो, जाओ हियाँ से। अब रात में सोआवे के नहीं है, चलो। ए सासू अम्मा, गलती होइ गई, माफी मांगी त है। माफ कर दे सासू अम्मा, आगे से ध्यान रखबै। यह मेर ना होई सासू अम्मा। माफ कर दे हमार सासू अम्मा, अब ना गलती करबै यह मेर। गलती करे से पहिले तुमका पंचन का सोचे के रहा ना, हैं? कहे गलती भई? ना मिले। चला तो। चला बहिनी छोटकी, चला मझली बहिनी, पता नहीं आज बूढ़ा का सजा दे हैं। अरे बहिनी, बहुत बड़ी गलती होइ गई, हम पंचन के पता ही नहीं रहा कि बुढ़ियावा रोज रात के टहरत है। अब का कीन जाए, जौन है। ए हे बड़कई जिज्जी, हमरे तो बहुत डर लागत है। कौन कौन सजा देती हैं सासू अम्मा बड़कई जिज्जी? पता नहीं छोटकी, बूढ़ा कौन सजा दिया है, इनका कौनो पता नहीं रहत है। अरे बहिनी, एक दाईं तो हमका बड़कई जिज्जी का जौन हवे 8 दिन खनवे नहीं दिहिन रहे, वैसे भूखी रहेन है बहिनी, एक चून नहीं पावा जात रहा खाना, यह जान लियो। अबहीं नहीं आए तू पंचे उठ के हुआँ से, आए, आए हलवाइयन के बिटिया। चल, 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 चल छोटकी, चल मझली हाली से चल बहिनी, नहीं तो बुढ़िया पता नहीं कौन सजा सुनाई दिए। कहेन रहे बड़कई जिज्जी से कि जौन हवे मानी जाओ, ना खाना वाना छोटकी से कह दियो ना करे, लेकिन ना छोटकी मानी ना बड़कई जिज्जी बहुत खुश भई रही हैं। अब इनके पंचे के चलते हमहूँ चली सजा भोगी, चले दादा। अरे सासू अम्मा, ई अगिया काहे जलाए हो? तुमका सबका सजा दिए खातिर मोटका। चल रे छोटकी चल, खाना तो बनाइस है ना, चल पहिले दूनहा हाथ ही अगिया में डार, चल जल्दी हाथ डार आपन, जला यही अगिया में। अरे सासू अम्मा, माफ कर दिया, अब ना करबे यही मेर गलती दोबारा, माफ कर दे सासू अम्मा। तुमका कहे समझाए रहे ना तीनों जनी का, तुम गलती तुम करा है, सजा उनहु दू जनी पइहैं, काहे से खाना तो वे पंचे हाथ से छुइन हुए, हैं? वो हाथ से खाना छुइन हुए पंचे, एकरे मारा उनहु दोनों जनी के हाथ बरे। चल हाली चल, चल लगा हाथ महन। जा, जा, जा छोटकी, जा बहिनी, नहीं तो पता नहीं एकरे बाद कौन सजा दे दियो, हम खड़ी न करे कहि दिए। जा हाली हथवे जरियस। अरे मझिलकई जिज्जी, हथवा जर जाए तो खाना नवा कैसे बनावा खावा जाए, बर्तन वर्तन कैसे मांजा जाए जौन है? ए हे सासू अम्मा, हथवा जर जाए तो हम पंचे टहल कैसे कर पउबे? वही हथवा से तुमका सबका टहल करे के परी, ठीक है? ई ना सोचे काम हम करे जाबे, काम हम ना करे जाबे। जे दाई हम कमवा करिहे, भाई पिराई ना, तब तुमका पंचन का एहसास होई कि बूढ़ा के शासन के खिलाफ गए का हश्र होइ सकत है हमार पंचन का। अरे मैया रे मैया, बरा जात हथवा सासू अम्मा, हटाइ ली, हटाइ ली सासू अम्मा। अबहीं कैसे हटाइ ली हवे? जब तक हम ना कहबे अच्छा, जब तक हथवा सुलुग ना जी, तब तक हम मानब ना, ठीक है? चल रे मझली, चल, तो चल हाथ डारे महन, चल। अरे मोरे मैया रे मैया, अरे दादा हो दादा। अरे सासू अम्मा, अरे हटाइ ली हथवा, हटाइ ली सासू अम्मा, अरे मोरे मैया रे मैया, हटाइ ली सासू अम्मा। चल मोटकी चल, तहूँ चल, का खड़ी ताकत है, चल हाली से चल। ए हे सासू अम्मा, देखा दोनों बेचारी बेहोश होइ गई सासू अम्मा, दवाई के लइ जाए दे सासू अम्मा। तो का अबहीं कही तो हाथ है जरे, नहीं तुम्हार पूरी देह सुलगाई दियाब हम। चल हाली से, दवाई पानी कुछ नहीं लइके जाए का है। अरे हमारे सासू अम्मा, बहुत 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 बरत है, लइ जाए दियो न दू जनी का दवाइया का सासू अम्मा हो। मोटका, हथवा तुम्हार अच्छे का बरी जाए, ओकरे बदिया तुम इनका दू जनी दवाई लइके जइहो कि अपना जइहो? चला, बरा वैसे हाथ अबहीं। हमरे खिलाफ जाए के जानत नतीजा ना, है नाही तो कतनी दाई तुमका पंचन का सजा दिहे रहिन, समझाए हो तू छोटकी का, तो काहे के यह मेर होत है? हाँ, अब ना होए सासू अम्मा, अब कब्बो गलती ना होए, माफ कर दियो। हमरे महन माफी नहीं मिलत शासन में, ठीक? सजा मिलत है, सजा।